आज हमरे बेटवा के रिजल्ट निकरे वाला बा। देखा भइया हमार सफल होइ जातन त ठीक ही रहा, दोहाई भगवान की। का लाल, आइया, का भा, काहे बोलत नाहीं है? का बोली माई, भगवान बोले लायक ना करे हैं, फिर एक नंबर छटि गए। बेटवा, आज 3 साल से देखत है, इहै होत बा। कतौ 1 नंबर से छट जात है, कतौ 2 नंबर से छट जात है। हमें लागत ना, हमरे घर में लक्ष्मी नाई है, इही के नाते सफलता ना मिलत। तोहरे कहे के मतलब का हो माई, हम ना समझे। बेटवा, अब हम इहे कहब ना, तू बियाह कइ ले। होइ सकत घर में लक्ष्मी आए के बाद हमार विकास होइ लागत। का रे माई, ते पगलाई गई क्या? ई कुल का अफवाह में ते जियत ही? अरे मेहनत करब सफल होब। ई लक्ष्मी ना है, भक्षणी ना है, ई कुल हमें जिन सुनावा कर। जब तक अपने बल पे न होइ जाब, तब तक बियाहे शादी के चक्कर में न पड़ब। तू सोचत हऊ का हमार गोड़वा बन्ह जाए? देखत हा बेटवा ना, कुल अशुभई होत बाटे। देखत हा पुराना घर गिर गया, तोहरे बाबू गोड़ टूट गया, खेत रेहन पे धराई गया। तू हर साल देखत है, इहे सफल नहीं आए होत है पढ़ाई लिखाई में। लक्ष्मी न रहे के ना, ई नतीजा हो बेटवा, तू बियाह करा। का रे माई, तोके कैसे हम समझाई? लक्ष्मी वक्ष्मी के चक्कर में का पड़ी है रे? बियाह करे से केहू विकास होए लागे, घरे में मेहरारू आ जाए तो विकास होए लागे? अरे, ई कुल पुरानी बुद्धि आपन न छोड़ दे, ई भ्रम हौ खाली एक मिथक हौ। काहे तै ना समझत है? आदमी जब तक मेहनत न करे ना, तब तक सफल ना होए। हम ना समझब, हम तोहर शादी करे बिना हमार दिमाग आइ गे बाटे है, सोचत है शादी कइ दे, लक्ष्मी आइ जाए, आ तबई हमार बाढ़ विकास होए। हाँ, हाँ, ये तोरे अंदर गंदी गंदी हलिक बा ना दिमाग में, तो भला रहा, हम बियाह उआह आपन न करब। देखा, चला तू केतनो भागा, तू केतनो नहीं कह रहा, तोहार बियाह कई के रहा। धीरे धीरे पाँव रखना दुल्हनिया हो, बाजे ना पयलिया। छूट गए मम्मी पापा, छूट गए मयका, छूट गए मम्मी पापा, छूट गए मयका। आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पयलिया। आई गऊ ससुर जी के गलिया हो, बाजे ना पयलिया। एक ही नई नोसर दुलहिन आई बाटई है, बाहरे भीतर निकरे, अउ ई कुल खंझाड़ देखे तो के निक ना लागे। अउ कतौ कीरा सीरा रहा है, बाहर गोड़े तोड़े तर पर जाए, बेचारी के बाहर काट बीन लेत का होए। बंद करा। का भा? अब तो खुश होइ गयू ना, बियाह शादी हमार कइ दू। अब तो आपन गाड़ी यों चले, मन के बा न, विकास तो खूब होए। का रे बेटवा, का गरमात है? अरे नई नोसर दुलहिन घरे में आइ गए बाटे, आज न बिहान होबे करे विकास, विकास करस थोड़ो रुके। अरे इहो सोच कि तोर उमरिया केतना होइ गे बा, का बुढ़ाई दाई बियाह करते का? बस यही कह देना कि तोर उमर निकली जात रही, यही बिना लिया दुलहिन बैठाए दे, और विकास उकास वाली बात हमरे सामने जिन करा, तोहार आज खुलिन गे मुँह। अच्छा। हाँ, कि उमर निकली जात रही, बिना तोर बियाह कइ दे, बस। और का? बस, बस माई, बस। होई गे हमार तोर। उमर समझ बियाह तो होबे करत है, जौन होई खोए होए। ए गुड्डू के माई, तनी बाहरे निकरा हो। का हो भैया? अरे हम तोसे एक बात कहत रहे, हम और हमार मेहरारू दुबई जात हई, और जौन तोसे रेहनवा खेतवा लेहे रहे, अब ओके तू जोता बोआ। काहे भैया, अबे तोहर पैसो ना देहे है। तोहरे पैसा होए तो दे दुहु, ना होए तो कौनो बात ना हो, 10-15 हजार कौनो बड़ी बात ना हो। चला ठीक है भैया, तू केतना अच्छा हया। अब किस धान तू लगाऊ, हम जात है। देखा ना, फायदा भा कि ना फायदा भा? खेत ऑटोमेटिक छोड़ देहन, 15 हजार फायदा भा ना। कितना ठंडा हवा लागत है। कहाँ बैठा चली गई मम्मी? मम्मी आवत हैं। दुल्हन, बैठा, बैठा। का रनिया, कैसन बहुत उदास लागत हऊ? कुछ ना अम्मा, थोड़ा माई बाबू की याद आवत रहा। दुल्हन, अब माई बाबू के मोह माया छोड़ा। अब एक ही यही माई बाबू पाए हऊ, अब यही माई बाबू में भुलाई जा, यही माई बाबू के मोह माया करा, समझू? भाई भौजाई छोड़े हऊ तो जेठ जेठान पाए हऊ, बहिन छोड़े हऊ तो खे ननद पाए हऊ। ठीक हो अम्मा। दुल्हन, अच्छे सहूर बनाए के रहा, जइये केहू अंगुरी न उठाई पावे। ठीक बा अम्मा, शिकायत के मौका न मिले। हे बहिन, हे बहिनी, केहू बाहर में आई बाटे, तनकी देखी त सुन ले का कहत हन। हमार सास कितनी अच्छी हैं, इतनी अच्छी अच्छी बात बताई गइन, जैसे वो चाहत हैं वैसे हम करब, उनकर विश्वास कभो न तोड़ब। Any object partly or completely submerged in the fluid हरदम पढ़ते तो रहत है। सुना, हमार बात एक सुना। Equal to the weight of the fluid, its रात और दिन यही फ्लूड पढ़त है, और का करत है? जौन हाउ सर्वेस हैं, हमार खेतवा रहनिया पे लेहे रहन, आए रहन, कहत हन है कि आपन खेत जोता बोआ, इस साल धान ओन लगाए लू, हम जात है दुबई, पैसा तोहरे होइत दे दू, ना होइत कौनो बात ना आइबे। अरे दुबई जात हन, खेत छोड़ देहन त जोता बोवा, एमा कौन बड़ी बात बा? तो पैसवा देहे क होए। देखा, घरे लक्ष्मी लिया केतना विकास भा है। अरे वो दुबई जात हन, उनकर मजबूरी हो, विकास बा माई। चुप रहा। अच्छा, भगवान के यहाँ शासन डोलत है, केहू के ऊपर उनकर कृपा रहत है। वो तो अपन खुदे कुछ न कुछ बात बनाई लेबू, भगवान का आसन डोली के। घरे में लक्ष्मी आइन है, अपने आप उनकर बुद्धि डोलाई देहन भगवान कि जा ओकर खेत दा, उन्हन जोतैं बोवैं खाएं, अच्छे से रहैं। हाँ, चला, अपन तू न इतिहास रहे त हमें गाँव की, ठीक? केहू के मजबूरी में खेत पाई गयो त बिहानो पैसा न ले। नाहीं, पैसा न ले। हाँ, मेहरारू लिया दिन त विकास स्टार्ट होइ गया, इनकर रेहन का खेत एक काव मिल गए, 10-15 हजार के इनकर विकास स्टार्ट होइ गया। अच्छा, कहिए से देखत हई है, नेकुरा रगड़त रहा, खर्ची नाहीं आटत रही, खेत छोड़ देहेन, खर्ची अटबा, ऐसे खाबा नहाबा, चार पैसा के बेचबो करबा, बिकिनबो करबा। अरे चला। हाँ, तोहार बुद्धि कहाँ बा? चला, चला, जबरी बतियावत है। हर बार एक ही दो नंबर से छट रहा है, अच्छा पढ़ाएगा मेरे कॉलेज में। अरे कोई घर में है? अरे कोई है भाई? भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पहचाने ना आपके। मैं सौरभ इंटर कॉलेज से आ रहा हूँ, आपका नाम गुड्डू तो नहीं है? हाँ सर, आप सही पहचान रहे हो, मैं ही गुड्डू हूँ। क्या बात है? मेरे स्कूल में एक टीचर की कमी है, क्या तुम मेरे स्कूल में पढ़ा सकते हो? ठीक है सर, मेरे पास अभी कोई गवर्नमेंट जॉब नहीं है, अगर आप पढ़ाने की बात कर रहे हैं तो मैं पढ़ा देता हूँ। मेरे स्कूल में पढ़ाते रहो, तुम्हारा सिलेक्शन करवा देंगे। ठीक है, चलते हैं, कल से पढ़ाने आ जाना। ठीक है सर, अगर आप गवर्नमेंट जॉब दिलवा देंगे, आपका एहसान जिंदगी भर नहीं भूलूंगा। अरे वो दिलवा देंगे, टेंशन मत लो, बहुत सोर्स पानी है हमारे पास। ठीक है सर, चला हो, कम से कम प्राइवेट स्कूले में पढ़ावे के तो ऑफर आए। चला अब कल से प्राइवेट स्कूले में पढ़ावे जाब। दुनिया के पाती गिर गिर, रोज बटोरी थे कगझौआ। माई, मेहरारू से कहि दू न, कल टाइम से खाना बनाई दे, हमें एक प्राइवेट स्कूल में पढ़ावे का ऑफर आए है। देखन बेटवा, घरे में लक्ष्मी अउते आपन विकास चालू होइ गए। अगर तू महतारिन होतू ना, अब हाँ तो पट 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 पीट ही नाहीं। अरे हम पढ़े लिखे हई, हमरे पास इतनी योग्यता बा, तब सब पूछत बा। मेहरारू आ गए, घरे में लक्ष्मी आई गई, विकास चालू होइ गए। एके विकास बोल जात है। अरे केतना मिल जाए, 20-25 हजार रुपये देही और का देही? 5 हजार के तो महंग भा रहा, केहू ना पूछत रहा। अब 20 हजार रुपये तोहे कम लाग बा, बहुत बा। अरे ओकर मजबूरी बा कि ओकरे स्कूले में एक टीचर के कमी बा, जौनी दिन टीचर आ जाए वही दिन मार के भगाई देई हमें, समझू? इतना घमंड जिन भैंस बान्हा। हे बेटवा, कुल चीज मजबूरी में होत है। जा चुप मार के पढ़ावा, जगह बनाए लेबा त के जान ना हटावे। ठीक हो, मेहरारू से कह दू कि 8 बजे के स्कूल है, 6 बजे हमें खाना चाहे, समझू? अरे तोहू त कह सकत मेहरारुआ से कि खाना बना के तैयार कर दी, हम कहब तबई। देख, तोहरे हिसाब से हमार बियाह भव, ठीक? तो मेहरारू के तोर हैंडल करे के काम हो, ठीक? हम ओकरे जहाँ तक मतलब रखे के बा, हम समझत हई। हरदम टेढ़ रहत है। चला, समय आए के जान सही होइ जाए। ला मालिक, खाना खाइ लो। अच्छा, और ठीक ठाक हऊ? हाँ, ठीक है। माई बाबू खाएन? हाँ, सबके देहे खाएन है। अच्छा, अच्छा। और तू खाऊ? नाही, हम नाही खाए। काहे? खाए ले आप तब खाब। अच्छा, अच्छा, कितनी संस्कारी हऊ तू। जब तक माई बाबू न खाए लेही, हम न खाए लेब, तब तक तू न खाबू। माने के परे, मेहरारू हमार अच्छी हो। आज हमारे स्कूल में न पहिला दिन हो। हाँ। मलकिन। हाँ। खाए ले जा। अब ना ठीक। खाओ? वह हमार टिफिन लेके आई जाम, ताकि दोपहर को खाना खाए ले। चलो ठीक। जा, जा। चला हो, आज पहिला दिन हो, आज तनका सबेरे पहुँचब, ताकि लागे कि मास्टरवा डिसिप्लिन में बा। दुलहिन। हाँ मम्मी। कहत हई, अब बेटवा नौकरी पाई गे, मास्टर होई गे, अब हमार सब होइ सकत है गरीबी कुछ दूर होई जाए। हाँ मम्मी। हाँ, यही दिन के इंतजार रहा है, नाहीं त हमई सबके खाए का कायदे से रोटी नाहीं आटत रही, ला हला बान्ह के हटा, जाए अपन दूसर काम देखा रनिया। कहत रहे मम्मी ने। हाँ। कहत तो हमहू सिलाई की दुकान खोल दे, सिलाई उलाई करी थे। कौनो बात ना रनिया, उहउ जुगाड़ बने, उहउ होइ जाए। लेकिन दुलहिन, अब पैसा वैसा त ना आई बाटे रनिया, जब बेटवा कमाए ले, कुछ पैसा वैसा के व्यवस्था होइ जाए, तब बताई, सिलाई उलाई खोल लेहो। मम्मी, तू पैसा के टेंशन जिन ले, हम नैहरे वालेन से मांग ले। का दुलहिन, तू कितनी अच्छी बाटू रनिया, अब नैहरे वालेन के तू परेशान करबू? तो का भा मम्मी, नैहरे वाले काम नहीं आई दुखे सुखे? चला, कौनो बात ना आइबे, जौन उचित होए तौन कई ना उला। दरा बड़ी। और भौजी, कैसे हऊ? ठीक है बहनी, तू कैसे चलू है? हम चले हुए पैसो बिना नाई कहत रहे। पैसवा का होए बहनी? कहत रहे भौजी, हमरे आदमी नौकरी पाइ गएन, 20-25 हजार कमात हन। सोचत है घरे खर्चा बचाई, हमहूँ सिलाई मशीन दुकान डाल देई तनी। जब भौजी सीखे त कौने कामे आए, बतावा? चला ठीक है बहिनी, तोहार भैया आइ जइहैं, तब उनसे हम पैसा पहुँचवाइ देब ना। चला ठीक बा। हाँ। पहुँचवाइ जिन दू, हमार नंबर ले ले, फोन पे मार दू। चला ठीक बा, आइ जइहैं त कह देबे फोन पे मार दइहैं। चला ठीक बा। हाँ। हे बहिनी, बैठा तनकी पानी वानी पी ले, हम जात लेके आवत हई। नाही भौजी, पानी वानी पिए के समय नाई बाटे। देखा तो साँझ होई वाला बा, हम कब पहुँचब घरे? यही बिना आए रहे। और भैया से बताए दो, फोन पे मरवाए दो पैसा। चला ठीक बा, जब पानी न पीबू जा। चला ठीक। बटोर दे दुलहिन जना खाना वाना बनाइन है, बनाई दही, सब खाई पी लेहे बा, हम चूल्हा कम से कम सही दे, तब जाई देखी अपन गोरू चौआ। हे मम्मी। का दुलहिन? कहत रहे जात रहे हम बजारे, हला चाबी। का जात हो बजारे? जात रहे सिलइये के, उहे हमके दुकनिया खोल देत। अच्छा, अच्छा, रूम वूम पटरियान बा? हाँ, हाँ, पता लगाए साँझे फोन लगाई के। अच्छा, तब काउंटर वाउंटर जा लाई, ले ले, कायदे से बनवाए नवाई ले। लेकिन दुलहिन पैसवा के व्यवस्था कैसे बा? सुबेरवा बता रहे अम्मा ना कि जाते नइहरे, तो उहे गए भौजी पैसवा भेजिन है। जा रनिया जा, अच्छे से रूम समझ बूझ के लिहू, जहाँ दुकान चले तोहार। चला ठीक मम्मी, खाना बने के रखे, खाई लू ना। ठीक है, ठीक है, जा। हमार दुलहिन कितनी समझदार बाटिन है, आपन व्यवस्था अपने ही बनाई लेहिन है, चार पैसा मिले, आगे काम बढ़े। अरे बाप रे बाप, देखत है दुआर पूरा ऊंच खाल होइ गया। हे खेले पहले ए बेटवा, हे। का हला भाई? रुका, माटी वाटी जिन भरा। कौनो काम धंधा करी थे ना, तू कुछ न कुछ लेके हाजिर हो जाए। आदमी आए रहेन है। हाँ। और यही तोहे देख गयन है। कैसन कागज हौ रे माई? अरे माई वाह, मजा आएग माई। कैसन मजा आएग रे, कैसन तना कूदत है बेटवा? अरे माई, हमार नौकरी के ज्वाइनिंग लेटर हौ रे। हाँ? एमा लिखा बा ना। हाँ। अगले महीना में 5 तारीख से। अच्छा। हाँ, मैं नौकरी मिल गया है। मास्टरी के? हाँ माई, मास्टरी की नौकरी मिल गई। चल लाल, तोहार नसीब खुल गए, तोहरे संगे संगे पूरा हमारा सब भाग जाग गए। ए माई, लेकिन दूसरे जिला में मिली रे। चला, ऐसे का, दूसरे जिला मिलब जाए, आपन करा, हम सब बाटी घरे घर दुआर देखब, लड़का बच्चा तोहार। लेकिन बेटवा, एक बात है। का हो? ये जौन तोहार मेहरारू आइन है, इनही लक्ष्मी है, इनही के नाते तू नौकरी पाया है। का रे माई, ते काहे बीचों में लक्ष्मी लक्ष्मी लिया के रख देते रे? काहे ना? इतना मेहनत करे, इतना प्रयास करे, तब जाके आज नौकरी भाई पाए हम, और कहा तो तू मेहरारू के नाते पाई गया? उ का करे से बताओ, हमें खाना बना के देत रही, एकरे नाते हम नौकरी पाई गए? इतना दिन काहे के नाई पाया? जब से घरे में लक्ष्मी आइन, तब से हमार गरीबी धीरे धीरे दूरे होत है। दूरे होत है, तोहार खाली नजर बदलत बा। खेत धरे रहे, उ छूट गया, तोहे नौकरी मिल गई। बाबू गोड़ो का ठिकाई गया। बाबू गोड़ो ठिकाई गया। हाँ, हाँ, झुका न। प्राइवेट में अब ओकरे पहुँचते लाग रहा है। माई, ई हमार मेहनत हो, लक्ष्मी माने कुछ ना। चल माई। लक्ष्मी माने बहुत कुछ। अरे बाप रे बाप, चल, चल ना, लड्डू बांट। चल। चल, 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 लड्डू बांट, मुंह मीठा कराओ। चला, पूरे गांव लड्डू बांट देहे, बेटवा हमार नौकरी पाई गया बाटे, इतना लेहे है 1 किलो बा, अपने घर चलत है, सबके दे दे, खाई ले सब। हे अम्मा, हे। का दुलहिन? एक गुड न्यूज बा। का दुलहिन, का गुड न्यूज बा? कहा थे 5 महीना के बाबू बा। तोहर गोड़ भारी बा? हाँ। अरे हमारी माई, डबल खुशी, डबल खुशी मिल गई हमें। बहुत अच्छा रनिया, जब से तू आऊ ना खुशी परक परक को मिलत चली जात बा। हे रनिया, तोहर आई बहुत हमें जान लू ना सफलता मिल गई। काहे ने अम्मा डबल खुशी आए, इतना अच्छा हमार परिवार है, इतना निक सास ससुर मिला है, जेठ जेठौत मिला है, तो काहे ना अपने घरे खुशी आए? हाँ रनिया, तोहरे गोड़ धरता ही हमरे ये ससुरे में ना, जान लू कि लक्ष्मी के आगमन होई गए। हमरे जान ल बेटवा नौकरी पाई गए, तोहार गोड़ भारी होई गए। हमार भैया देखत हऊ तो खेत धरा रहा, खेत छूट गए, खर्ची ना खाई काटत रही, जना हम सब इतना सही से होई जात। अब जाए दे मम्मी, पुराना दिन गए, अब खुशी के दिन आए, का दुनिया माने कुछ। ता बहिनी, ता सही कहा था है, हम सब अच्छे सब खाई जिए लागे, जान ल यही खुशी बा। मलकिन। हाँ मालिक। आवा। चला, हला अपन टिफिन। और कहत रहे मालिक, हाँ। स्कूलवा से काक दे फोन लगाई, तनकी ख्याल कई। जैसे हम विदेश जाई तो स्कूलवा से फोन लगाए देवा करी। अरे फिर तो घरे आई थे ना। विदेश वाली बात ना है, फोन लगाए देवा करा ताकि हाल चाल मिल जाए तो ठीक है या कि ना ठीक है, हमरा जियरा अरमान हो जावा करे। ठीक हो, अब लगाए देब ना बाबा। चला ठीक। अच्छी हो ना? हाँ। जाई? हाँ, जा। खुश? हाँ, फोन लगाया, भुलाया मत। बाय। बाय। वैसे सर, आपकी शादी हुई है कि नहीं? हुई है मैडम जी। वैसे शादी से क्या लेना देना? थोड़ा अपनी वाइफ की फोटो दिखाइए तो। यही है मैडम जी, देख लीजिए। वैसे सर, ये क्या करती हैं? वैसे तो ना ये हाउस वाइफ है, लेकिन साथ साथ सिलाई का भी काम करती हैं। गजब का जमाना है, आप इतने पढ़े लिखे, हैंडसम, वो भी सरकारी नौकरी करते हो, और आपकी बीवी गांव की गंवार है, वो भी सिलाई करती हैं। वो क्या है ना मैडम जी, जो हमारी शादी हुई है, हमारे मर्जी के खिलाफ हुई है। हमारे बाबूजी जबरदस्ती हमारी शादी करवा दिए हैं। अब तो शादी हो गई है, खुश तो होंगे ना? नहीं, बाबूजी ने जबरदस्ती शादी करवा दिए। आज तक मुझे अपने बीवी से प्यार नहीं हो पाया। आपके पास बच्चे कितने हैं? वैसे मैडम जी, मेरे पास तीन बच्चे हैं। ओ, बिना प्यार के तीन बच्चे कैसे हो गए? देखिए, अब तो शादी हो गई थी, अब तो फर्ज निभाना था, वही फर्ज निभा रहा हूँ। मैं एक बात बोलूँ आपको? बोलिए मैडम जी। आपके पास ना तो मेरी जैसी पढ़ी लिखी, ब्यूटीफुल और सरकारी नौकरी करने वाली वाइफ होनी चाहिए। वैसे सही कहत। अब मेहरारू हमार न समय के अनुसार हमें ठीक ठाक ना लागत। अब कहाँ हम इतने लेवल पे और उ साड़ी के सिलाई करे वाली। छोड़ा, अगर चांस देत हैं, चांस मारी लेत है। वैसे सर, क्या सोच रहे हैं? कुछ नहीं मैडम जी। नहीं, कुछ तो जरूर सोच रहे हो। ठीक है मैडम जी, जो सोच रहे हैं आपके व्हाट्सएप पे भेज देंगे। चलिए, अब हम चलते हैं घर। चलिए, ठीक। अरे, ये कैसा मैसेज आया है? वो भी सर ने किया है। वैसे तो मैडम जी, आप मुझे बहुत ही पसंद हैं। क्या मैं आपको पसंद हूँ? अगर पसंद हो तो रिप्लाई जरूर देना। वैसे मैं तो आपको पसंद करती हूँ, लेकिन आपकी बीवी और बच्चों का क्या होगा? आपके लिए हाँ बोलो, मैं बीवी और बच्चों को एडजस्ट कर लूंगा। ठीक है सर, फिर मुझे कोई दिक्कत नहीं है। आपके लिए हाँ बोलो, मैं बीवी और बच्चों को एडजस्ट कर लूंगा। ठीक है सर, मैं तैयार हूँ। I love you sir. ठीक है सर, मैं तैयार हूँ। I love you sir. या! आज से मेहरारू के ना घरे से बाहर। चला, अब नया जमाना में जियब त नई मेहरारू रहे, तब त जाए के मजा आई। अब पुरान मॉडल हटावा और नया जमाना के साथे चला। गजब, मजा आइ गे। बेटवा आइ गे ड्यूटी पर से। का भैया, आ गया? हाँ माई, आइ गए। तोसे एक ना हमें बहुत जरूरी बात करे के हो। तो कइ ले, जौन बात करे के हो। माई, तै बेसमय के बियाह कइ के हमार न जबरदस्ती कइ के हमें फंसाइ दिहू। तोरे कहे के मतलब का हो नालायक? माई, हमरे कहे के मतलब बा ना, जौन हमार तू शादी करे हऊ, हमरे बिना मर्जी करे हऊ। हमें उ मेहरारू मंजूर ना बा, ठीक? हम ओकरे मेहरारू साथे ना रहब। ई कहाँ उड़त हया तू? उहे त लक्ष्मी है, जब से आए तब से कहाँ से कहाँ गया, कितना सुख ऐश करैया। फालतू बकवास ना, हम अपने टैलेंट के बल पे आज यहाँ पहुँचा हई, ठीक? हम जौने लेवल पे हई, हमें वही लेवल के मेहरारू चाहे, ठीक? ओए मेहरारू के ना रखब। अगर तोहई मंजूर होए, लड़िकन दुइ ठे हन, हमरे लड़िकन कहा जाए तो लड़िकन हम ले लेब। सुना, जौने सांचा में तू ढलबा, उही में उहउ ढल जाए। ई सांचा में ढाले वाली बात मत कर। हम अपने मनपसंद जमाना के हिसाब से मेहरारू अपने बिना खोज ले है। काव कहा, काव कहा? मारब ना, मुँह फाट जाए। ई आवाज बंद, बिल्कुल बंद। तै शांत रहो। जौने एरिया में हम काम करत हई, जौने फील्ड में हम रहत हई, ओई फील्ड के मेहरारू हमें मिल गवा, एकदम मास्टराइन हो। अच्छा। हाँ, तो हम मास्टर, उ मास्टराइन, दुनों के जोड़ी टकाटक बैठे, हम ओइसे बियाह करब। अच्छा। हम जौने एरिया में काम करी थे, वही एरिया में हम रहब बस। ई हम झाड़ू पोछा बर्तन करे वाली, सिलाई फिलाई वाली के चक्कर में ना पड़े चाहित। हाँ। हमार जिंदगी बर्बाद होगी, जबरदस्ती तै हमें फंसाई दी। अच्छा। जहाँ तू गया है ना, तोहार मन मार देहेस। हमार मत ना मार देस, हम ओकर मत मारे है। ठीक, हम जल्दी से जल्दी ओके हम तोके देखावे चाहित। ना, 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 उ मेहरारू तो ना छूटे, तू वही मेहरारू के जौने के लेके आबू, उ छूट जाए, तू छूट जाबा, लेकिन देख, तो आपन पतोह तो हम ना छोड़ब। तू का करबू? हम लियाइब न ओके, और ई लिख के देत हई, अब जात हई, कबो लौटो के नहीं आइब, रूम लेके और ओके लेके रहब। समय समय पूजा पाठ फनबू त भले आई जावा करब, जात हई। अच्छा, अच्छा, चला, मारब ना फाट जाई जेके लेके आइबा। हमार बियही लड़की हो गई, इहे रहे, और उही के लेके हम रहब। चला, चला देखी कैसे लियावत है तू। कितनी सुंदर लड़की बा, मना कहत हरदम निहारा करे। हला मालिक, पानी। देख, मालिक के रहा हूँ? पानी ओनी हम लेके पी लेवा करब, ठीक? हमार थोड़ा पीछा कम करे दे, समझू कि ना समझू? काहे के मालिक? हाँ, अब से टिफिन फिफिन तू जिन दू, समझत हो कि ना? टिफिन बनावे वाला, खाना हाथे से खियावे वाला हमें मिल गया। तोहरे अचानक का होई? ई कलूटा अपन शकल जिन देखावा, सीधा हम कह दे, हमरे कुछ ना बाबा, अब जमाना बदली के बा, जमाना के साथ नया मॉडल चाहे। तू उहे फोटो के देखत रहा का उनकर? केकर? वो जन देखत रहा। पनिया फेंक देबै तोहार। आए हो पानी लेके यहाँ, हैं? हाँ, तो ओइसे निकाल के उहो फेंक दा, पानी जिन फेंका, नहीं समझ में आइ जे हम का कह सकी थे। का कह सकत हो तू? हाँ, तो बताई का कह सकी थे। ले, तोके सीधा सीधा बताइ देत हई ही, जौने फील्ड में हम काम करी थे, यानी मास्टराइन, हम मास्टराइन मिल गए मैं, और मास्टर हम अबई करी, दोनों मिला हमने चलते शादी रचावे, जौन करे कोई कैल। ऐसे कैसे? मार के नुकुरिया फोड़ देबे, शादी रचावे। नुकुरिया फोड़ देबू, हम तोहार नुकुरिया फोड़ कइ देब। अच्छा। हाँ। तू करा सदिया? हाँ। करा तो हम करवाई सदिया। अच्छा, एकरे माने तहूँ रहे चाहत ही ना? नहीं, हम रहे हाँ, रहे चाहत है, तू घर वाली होइ जाए, उ हमार बाहर वाली होइ जाए। खुश? ओ कतौ वाली ना होए, ना घूरे खोइहे, ना घाटे खोइहे। हम ई करे चाहत हई। उनका देखी घर वाली, बाहर वाली कुल भीतर कइ देबै। तू लेके आवा। आज से पानी दाना हमें देब तू बंद करा और इन लिख के जात हई। अब तू घरे के अगर होम अगियार कौनो कांड करबू, ठीक? पूजा सूजा सुनबू, कौनो भी बात, सुंदर कांड, रामायण पाठ जवन करबू, अम्मा बोलाए लेबू, आई जाब। तोरे साथे ये देखा है, ऐसे बांध के सात फेरा, पांच फेरा, जितना काबू उतना नाच देब। लेकिन अब जब जहाँ जात हई, वहीं अपन पढ़ाई लिखाई, वो अपने मास्टराइन के साथे लेके रहा, अच्छा, समझू? अच्छा। हाँ, तोरे इतना हिम्मत। वही हमहू चलत हई। अरे चल, चल हट। चला। चला, हट। चलबा, कहाँ चलबा? कैसन रोवत हौ दुलहिन? ए अम्मा, हाँ? ओने पानी लिया, पानी फेंक देन। का जाने का भाग जात न के। नानी चक्कर फोटो देखावत हन, हरदम निहारत हन, पूछत के आओ, तब मन डरबो करन, मार देन दौड़ाए। अरे बाप रे, हमहू से उहै बतिया कहत रहा। कहत हन, इतना ही नहीं, कहत हन, वही बियाह करब, वही साथे रहब, अब तोरे साथे ना रहब। वो आज के बाद हमरे साथे रहे के सपना मत देखे। अरे बाप रे बाप, ऐसे हमसे कहे सा, ऐसे गा तोहू से कहे सा, बाप रे बाप, ई का करे चाहत बा? हम बियही लड़की के हमरे धोखा देत बा। चले, चले देखी कैसे करत है। कहत हन, वो हमार बढ़िया बा, इतनी सुंदर, तई के लायक है। तू जिन रोवा। ये बतिया पहले बता दे, हम के लायक है। तू जिन रोवा, तोहरे साथे हम हई। हम पूरी जिंदगी के, पूरी अपन जितना इंसन पेंशन तोहरे सौंप देबै, अपन लड़किया लेके तू यहीं अपन बितावा, देखियो कहाँ जात हन मामा। हम कुछ घरे ना अइबै। जात, अगर चढ़ैलिए वो आई गए ना, जहर देख मुंह से मारी नाहीं बन नहीं हम। जाए दे, जाए दे, जाए दे, देखी कहाँ जात है ना, यहीं लौट ले आई के। काम है, हमरे आँख के सामने देखाइए न होन। उनका भगवान करे मारी नाहीं मुंह से जहर देख के। सही कहा था, चुप रहा, जाए दे। हम तोहरे साथे बाटी ना, टेंशन जिन ला। क्या हुआ सर, अपनी वाइफ से बात किए? अपनी वाइफ से बात किए, लेकिन राजी नहीं हुई। ठीक? हाँ। बोल रही अगर यहाँ आएगी तो मार के उसका हम मुंह थोबड़ा सब लाल कर देंगे। तो फिर कोई आइडिया मुझे नहीं समझ में आ रहा है, क्या करें? नहीं सर, कुछ तो करना पड़ेगा, नहीं तो हम दोनों का साथ कैसे रहेगा? हम एक बात कह रहे हैं, ठीक? इसी वक्त चलो कोर्ट मैरिज दोनों शादी कर लेते हैं। समझ में आया कि नहीं समझ में आया? हाँ। कोर्ट मैरिज शादी कर लिए और मेरे घर कभी कभी चलना। बोल देना मैं केवल इसकी दोस्त हूँ, मतलब साथ में रहते हैं, रहते हैं। हस्बैंड वाइफ थोड़ी हैं। हाँ। और 90% इधर रूम ले लेते हैं, 90% तुम्हारे साथ रहेंगे, 10-5% उठ के उसके पास चले जाएंगे, कोई प्रोग्राम पड़ेगा तो। समझ में आया कि नहीं समझ में आया? आइडिया तो सर अच्छा है। हाँ, घर वाली बाहर वाली। तुम्हें कोई एतराज नहीं है ना? नहीं, नहीं, मुझे एतराज नहीं, क्योंकि आप तो मुझे ही चाहते हो ना। मेरे पास ऑलरेडी तीन बच्चे हैं, तुम्हारे साथ पूरा जिंदगी निभा दूं, बढ़िया है कि नहीं है? हाँ, है। चलो, ठीक है। कोई दिक्कत नहीं सर, क्योंकि आप तो मुझे ही चाहते हो ना। हाँ, एकदम। हाँ, तो फिर मुझे कोई दिक्कत नहीं। बस आप ही मेरे अंतिम और आखिरी प्यार हो। चलें तो फिर कोर्ट मैरिज करने? चलो, तुरंत चलते हैं, शादी कर लेते हैं और बात ये बनाना कि दोस्त हैं, ठीक? ठीक है, चलिए। हमेशा तुम्हारे साथ रहेंगे। ठीक है। ठीक।